पानी ले आओ तो। घाम बहुत तेज है रे बाप। पनिया ले आओ तनिक जल्दी। ला, यहाँ गर्मी में यहाँ हालत खराब है। अबहीं से तपे लागा। अरे बाप रे बाप। यतना देर लाग जात है तुम्हें पानी कहा में यहाँ लावे। तो का करी, काम करत रहे, खाना पीना के तैयारी करत रहे। ये तोहार बतावत है कि तू काम कर रही, का काम कर रही हो ये? बहारत रहे तो। बहारत रही कि हुआँ देके चखने रही? वो फोन में बतुआतो रहे ना, आवा रहा फोन। हाँ, फोन में बतुआतो रहे, आवा रहा था। ज्यादा ना मुँह चमकाओ, का करत हो? का है? ई तोहार काम करे वाला शकल देखात है? वही लंग देखो, वही लंग देखो। या, देख लियो, मार जान पड़े कि का चिचोरे ही। कहाँ गए रहो? कहाँ गए रहे हम? हाँ? बाजारी गए ना, और कहाँ गए ना? कुछ लेके आए हो? का? कुछ लेके आए हो? का लेके आना है? जाओ खेलो, तुम का बैठे हो यहाँ? देखो बस कपारे पे चढ़ के आएगी। जाओ खेलो। चल। काहे डांट देती लड़कन का? जब देखी कि तू आए हो, बस पीछे पीछे आके बैठ जाई। तो तू का करे का आई रहा? हमार और तोहार बतिया अलग है। नहीं, तोहार बतिया अलग है, लड़कन के बतिया दूसर है। ये में कोई ज्यादा ना बोल। बदतमीजी ना करो, नहीं मार थोपी आँख निकल आई। चलो अपने। पानी वानी देबो ना करो, कुछ लाओ। लाओ, लाओ, का लाना है? कुछ खाए पिए के लाओ। अबहीं लड़का भी बैठा रहे, तब तुहाँ नहीं खाए पिए के ध्यान आवा रहा। अब लड़के चला गए तो खाए पिए के लाया, तो का लाना है? अरे तो वो सबके देवे के पड़ी, त का करी? तो बताओ, दिन भर तो सब खाते रहत। अरे तू मने यस, ई बाप। तोहार पियट है कि एकदम नादा है, लड़कवे ना खाई, तू ही खाई लेबो जौन लाओ, बस तू खाली तू ही खाई लियो। लड़कवन दिन भर खात रहत है, नहीं समझत बतिया। अच्छा, ई बताओ हमें, तोहार इतना बड़ा पेट है और तू दिना भर जब कहूँ चाट, कहूँ पकौड़ी, कहूँ आइसक्रीम धई के चापे रहत हो, और लड़कवे का दिना भर खइहें कि उनके दिना भर में 500 रुपया तो खा जाते हैं दोनों। तब तो तू खाए लियो हमार घर। जानियो? कुछ लाए हो? नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं लाए। कुछ लाए हो तो लाओ, पनिया लाओ। कुछ लाए हो तो दे दे। कुछ नहीं लान भाई। अरे, ई कुछ ना हुआ। लाओ, दिखाई देता। हे लाओ, हे लाओ, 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 निकाली बताई। लइबो? देख ले दे पहले। अरे हम देखाई थे भाई। तू ऐसा करे लागत है जैसे हम सब खाई लेबे। नाही, सब का करे खाई लेबो तू? अभी लड़कवा ना आई तो वो बाटे ही पड़ जाए। का? तो दे दियो लड़कवन का। कही था कि दिना भर खात रहते तब वो दे दे, दे दो। देखो, आज हम लाए हैं बिस्कुट। हाँ। हाँ, पार्ले जी। हलो गिनो, एक, दुई, कम देखात है तोरे का? ऐसा कहत हो कम देखात है। तीन, चार, यह लियो पाँच, पाँच ठो होइगा, धरो यहीं। लड़कवन का दे दो दू ठो। सब गैया के नाद में जाके डाल के चला गए, लड़का लड़का। कहीं तक लड़का दिन भर खात रहता है, तब वो समझ में नहीं आवत है। तो लड़कवन का ना देबो? नहीं। तो एक काम करो ना, पाँच ठो रहे, तो तीन हम खाई ली और दू तू खाई लो। हाँ? लो। तीन तू काहे खा लियो? का भाई? ला, तीन हम खाई ली, दू तू खाई लियो। ई कौन बात भवा कि तीन हम खाई ली, दू तू खाई लियो? ई कौन बात भवा? हम लायन नाय है, तो हम दू, तीन खाब, तू दू खाओ। हम पनिया नहीं लाए हैं, तू दुई खाओ, हम तीन खाबे। ओहो, पानी नल से भर लाओ, बस तू तीन खाओ, हम दुई खाई। ई कौन बात भा? एक तो तू लड़कन का देबो नहीं, तू चोरी करत हियो, लड़कन से छुपाए छुपाए खात हियो, तो तू दुई खाओ, हम तीन खाओ। सुनो, हम कही थे, हमू मेहनत करी थे, ठीक? हाँ। ऐसे कहते तू दुई खाई लो, हाँ। हम ही तीन दे दे, हम खाई। भैया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। एक काम करो ना, हम घर के मालिक हुई, हाँ? ठीक? और सबका कमाई थे, खवाई थे, तो एक काम करो, तू दुई खाई लियो और हमें तीन दे दो, ला। तू घर के मालिक हो तो हम घर के मालकिन। ले, तू दुई खा, हम तीन खावे। समझ? पैसा के दिया रहा? पैसा के लगावा? के लगावा है? के लगावा? तू। तू, तो तीन हम खाब। तीन तू कैसे कहियो? पैसा हम लगाएन ना। तब तू हमार के हो? तुहे नहीं पता कि हम तोहार के होई? उहे तो पूछी थे। हाँ, तो हम तोहार जे होई, ते तीन खाई और तू दुई खाओ। तो तू हमार आदमी होए, तो हम तीन खावे, तू दू खावा। यह देखो, आदमी हो तो तीन खाओ। मने तुहें तीन खाए कौन जरूरत है भगवान? तोहे तीन खाए कौन जरूरत है? तोहे भगवान इतना लंबा चौड़ा दिए, दिन भर आस्की पेले रहत हो मुँह में। हम तुहें कितना देर से समझाइत है कि तू दुई खाइ लियो। हम तोहे कितना देर से समझाइत है, तू ही दुई खा। ए, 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 फलाने अभी बिटिया। लड़का ना आई। ए, फलाने के लड़का बा। हाँ। ई कौन बदतमीजी हो रे? अच्छा। हाँ। तू बता, ई कौन बदतमीजी है? तनको अदब लिहाज ना है तुहें? तोहे अदब लिहाज है? कही थे हम तीन खाबे, तू दुई खा। हम तीन खाब, तू दू खा। तू दू खाइ लो, हम तीन खाबे। मारा बस फूट जी मुँहवा। ए। इनके बाप दीनी पैसा? हमारो बाप नहीं दीनी। हमार बाप नहीं दीनी? नहीं। तो केकरे घर पर आई? हमार बाप दहेज दीनी ना, तब आए तोरे घर। बिस्कुट लावे तार पप्पा दीना पैसा। आज तक बप्पा के रुपया से उड़त हो, बाइके से, साइकिल से जात हो। हाँ। ज्यादा ना बोला। नहीं तो हम तीन खाबे, तू दुई खाओ। का? हम तीन खाबे, तू दुई खाई ले। सुनो, झगड़ा नहीं करा जात। तू मोहात नहीं हो हमी? ठीक है। हाँ। अच्छा, तू हमें नहीं मोहात हो? तू हमें नहीं हम मोहाई थे, तभी तो कहते तू दुई खाई। कितना मोहात हो? कितना मोहात हो? बहुत ज्यादा मोहाई थे। मने कवन में बहुत ज्यादा मोहात हो, बताओ। तोहे नहीं पता है कौन मेर मोहाई थे। अरे, हमें पता ना है, तू बताओ कौन में मोहात हो, बताओ। यही मेर मोहाई थे। हाँ, तो एक काम करो, तू दुई खाई ले लियो। बस, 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 बस। तो ले खाई ले, तू नहीं मोहात हो हमी। हम तीन खाई लेते, तू दुई खाई ले। अरे भैंसियो, मने तू दुई खाए ना अघाबो। अरे भैंसो के नाती, ज्यादा ना बोलो, भैंसो, भैंसो। कही थे खाई ले दुई। समझ में नहीं आवत है, कई बार। हम खाब तो तीन खाब, जाओ। पानी हम खाब तो तीन खाब। ले जाओ, ले जाओ पानी। यो ले जाओ। खाब तो तीन खाब, तू दुई खाओ। का? तोहे दुई ही खाए के पड़ी तो खाए के पड़ी, हम तीन खाब। खाना ना बनी। ना बनी? हाँ, पहले ये बिस्कुट के फैसला हुई, तीन हम खाब और दुई तू खाबो, तब खाना बनी, तब। एक बात बताई दे। हाँ। तीन हम खाब, हाँ। दुई तू खइहो। हाँ। और खानो बनी, हाँ। और खाबो कर। कौन मेर के? मने तू इतना कैसे कह सकत हो कि खानो बनी, खाबो करब, तीन खाब, कैसे तू खाबो? कैसे खाबो? हम घर में दिन भर मेहनत करी थे, तोरे जैसे बाइक और साइकिल से घूमित नहीं है। नहीं तो तू ले जा बाइक साइकिल से घूमो, हम मेहनत कर लिए घर में। लेकिन हम तीन खाब, तू दुई खाओ। हम तीन खाब तीन, और तू खइहो दुई। तीन थप्पड़ मारब अब्बे। मार के दिखाओ। हाँ? मार के दिखाओ। मार के दिखाई दी? हाँ। ए, ए। ई का? मार के दिखाई दो। ई का बदतमीजी रे? बदतमीजी है। हाँ। हम प्यार से कही थे, हम तीन खाबे, तू दुई खाबे। ते बेनवा काहे मोड़िस? बेनवा काहे मोड़िस? थप्पड़ काहे तू दिखाए हो? का बे? थप्पड़ काहे दिखाए? तू गलती करत हो। तू का सही करत हो? तो तू तीन खाबो? हाँ, हम तीन खाबे, तू दुई खा। हम दुई खाई? हाँ। अच्छा। अब आज से ना तू तीन खाबो, ना हम दुई खाब, ना हम तीन खाब, ना तू दुई खाबो। ई का? अब अभी फैसला होई बिस्कुट के जब, तब कुछ होई। ई कौन मेर के? का? ई कौन मेर के, ना हम खाबे ना तू खइयो? ई कौन मेर के? लड़कियन का खाना बगली से मंगवा के खवाए देब, ठीक है, गोहराई के। अब खाना ना बनी। और सुनो, ये के फैसलो यही मेर के ना होई अब। त कौन मेर के फैसला होई? त बेना हमें लो। तोहार हाथी में बेना नहीं शोभत है। अच्छा, तो हमरे हाथे में यहाँ बोतल शोभत है। पिए वाला पानी है। हाँ। पियो, ई कोई तो हलो, दुई खाई लियो, झगड़ा खत्म करो, लियो, चलो, बहुत काम करे। अरे बाबू, तू खाई लियो दुई, हम तीन खा लेबे, कही तो समझ नहीं पावत हो तू। अबे लड़का मर जाबे, अगर ते दुई खाई लेबे तो मर जाबे। तै मर जइहो। खा, तीन खा, तीन खाबे, दुई खा, दुई खा। तू दुई खा, हम तीन खाबे। ला, तू दुई खा, हम तीन खाबे। दैसरे के पुत मारे हैं। ए! तू मारत हो? मारी थे? चार मने के हाला करबे न, मुँह में डंडा पेल दे। तू बहुत बाजा मेहरारू, हरामी। तू हरामी, तू कुत्ता। सुनो, अब ऐसा ना होई, ना बनी खाना, ना बनी पानी अब। और जे बोली, जे बोली, उ दुई खाई, और जे ना बोली, उ तीन खाई। ठीक है, अब लेटी थे हम, चली थे घर मा, और तुहूँ जाओ लेटो। और जे पहले बोल दी, उ दुई खाई, और जे ना बोली, उ तीन खाई। का बोलत हो? नहीं सुनात है, फिर से बोलो। या लाओ, कनवा लाओ। हाँ। कनवा लाओ। अरे माँ। हल्ला करी ना सबके, तो बढ़िया बन जाई। हल्ला करो ना, हाँ। तब पता लागी कि हम मारी है, बराबर मारत हो। तीन खाबो, हाँ? नहीं, तू तीन। जाओ कहूँ गोबर खाइ लियो, घूरे गड्ढा पर की, जे पहिले बोली सुबेरे। देखो, तोहे बोले आवत नहीं, हम सही से बताए, तू सही से बोला करो पहले। तोहार गोड़ पकड़ब, फूट जाई अखिया, ज्यादा बदतमीजी करबो तो। अब सुनो, फैसला होइगा, तुहूँ खाओ, न खाबो, न हमहूँ खाब। हम खाबे, तू न खाओ। हाँ, हाँ, तो जब जे जीती ते खाई ना, एक ठो शर्त है। शर्त? बिस्किट खातिर के शर्त रखे, हाँ? कौन सा शर्त, बताओ? शर्त ये है, जे बोली पहले, उ दुई खाई, और जे ना बोली, उ तीन खाई। अच्छा। हाँ। चलो तो ठीक है। सुबेरे जे पहले बोली उ दुई खाई। दुई खाई, और जे ना बोली ते तीन खाई। तीन खाई। अच्छा। अब चलो ऐसे सोवा जाए और लड़कन का मंगाए के बगली से खाना खवाए दी। हम काहे मंगाई? तू मंगा। हाँ, हाँ, हम खवाए दिए ना। तू पहले बोलियो ना। का? तो ना मिली। हम नहीं बोलूंगा। नहीं बोलूंगा तो मैं भी देख लूंगा। टूट जाई दतवा तहार। तो हम नकुनवा तोड़ देबे यार। हाँ, देखी तो कि के तीन खात है, के दुई खात है। हाँ, एका ले जाओ, देखी थे, पन्नी में से भर के धई दियो। ला। चलो, घर में चलो। चलो, मंगाई इन्हें सबका और देखी। हाँ। तीन ये खाइए, दुई हम खाबे। बड़ा तेज बने हो ना? हाँ, दिन भर काम हम करी। तीन तू खाबो। हाँ, मारब अब्बे बस। ए, अब झगड़ा मारो, नहीं। मारो, मारो ना। अब झगड़ा नहीं, चलो। उठो। आओ, चलो, चलो, तीन खाओ। ए मेरे के मरियो तू। चलो, तीन खाओ, चलो। चल। तू मरियो। आओ, यार आओ। हम लड़कन का खवाए दिहन है। खवाए दिहन है। दोनों खा लिए हैं? हाँ, खवाए दिहन। लेटो, अब शर्त शुरू होइ जाए। का चीज के शर्तिया रही? का ये ना? तू बोलाएगी वो? जे बोली उ दुई खाई। जे बोली उ दुई खाई, और जे ना बोली तीन खाई। तीन खाई, हाँ। अब सो जाओ। बिस्किटिया रख रही थे सब ना। हाँ? तकिया हमारा है, हम तब चलो, ले जाओ, तू धई दो। जे बोली उ दुई खाई। खोलो बाबा पलवा, खोलो। अब मजा आवा। अब तो लड़का गोहरावत है कुल। अब हम बोलबे नहीं, नहीं बोलिहैं। ये बोलिहैं बस, ये नहीं दुई खइहैं। हम तो ना बोलब, सब ठसा लिए बाबू। लड़कवे कुल गोहरावत है, बोलतो नहीं, पता नहीं कैसा पगला कुत्ता हरामी। कोई बात नहीं, सोचा थे कि बोली तो दुई खाई। चल हाँ, कम से कम बताई थे, रुको, पहले हम बोले ना जाबे, हम तीन खाबे तो खाबे, चाहे लड़कन बाहर ही रह जाए, यहीं तो रह जाए, लेकिन हम तीन खाबे, ना बोलबे तो ना बोलबे। देखी थे अच्छे के।